सुनत हौ जी, करवा चौथ आवे वाला है, एको हमार सिंगार के सामान मन है नाई। पैसा देव, हम जाके ले आई। अब की बारी करवा क हम जान लेव कि हम 2000 के साड़ी लेवे, खूब सोनी के जनी पहिर के खूब दुल्हन एकदम लागी। का कहू, 2000 के साड़ी? अरे भगवान से मनाओ कि 200 रुपया के साड़ी पाई जाई तो वह बहुत बड़ी बात है, काम हम नाई होते कहूँ। बैठान घरे। हम नाई जाने कि कुछ, हम चाही तो चाही 2000 का साड़ी। मोटकी जीजी देखो कितना नीक साड़ी पहिनत ही करवा में, कितना सुंदर लागत ही ना। जाके कहूँ हेर खोज के काम करो, जौन करवा ले पैसा हो जाए। हम कुछ नहीं जाने थे। काम कहाँ करे जाई? सब ओर पानी भरा है, देखत ही बढ़िया आएगा है सब ओर, हैं? पूरा पानी भरे है, कहाँ काम में जाई बताओ? अरे भगवान से मनाओ कि 200 रुपया के साड़ी पाई जाई, और वही में जौन है होई जाए सिंगार पटार। और दूसरे मेहरारू के देखी के ई ना कहो कि वह इतना साड़ी पहिरत है, इतना बढ़िया बढ़िया पहिरत है, तो वैसे दुल्हन लागत ही, हैं? हाँ मोटकी दीदी, इतना देर से खड़े होके सुनत ही, कुछ बताओ इनका कि कुछ सामान वामान ला के हमें दे। कहा थे कुछ देवे नहीं करब, 200 साड़ी देवे कहा थे। जान ले मोटकी दीदी कि तोहरे कहन पे शादी किए हैं, से तो हम शादी तो नहीं करते। हम नाई न जानत रहेन कि इतना खराब होइहैं, हम शादी कराई दिहन तो हमार कौन गलती है? गलती? जीजी, तोहार गलती नाई है, बताओ। कराई दियो कहीं कि बहुत कमात है, जवन मंगू तवन दिहैं, जवन कहबू तवन खवइहैं, ओढ़इहैं, पहिनइहैं। यहाँ वे बतात है, पैसा नाई है, 200 के साड़ी दे, बताओ। हम 200 के साड़ी पहिने लायक लागी थे तुका जीजी? ए तो का हुआ, 200 का साड़ी साड़ी ना हुआ? अब की चक्कर 200 का पहिन लियो, अगले चक्कर पहिनी 2000 के साड़ी। है नहीं तो यहाँ पैसा है ना है, काम वाम चलत ना है, देखा थी बढ़िया आगे है ये रे है। अच्छा जीजी, बढ़िया घेरे है। अपना तो 2000 के पहिन के चमकबू कुदबू, या कौन असुआ ही वाले। हमका 200 का साड़ी पहनाती, बताओ, हम दुल्हन बहुरिया है के 200 का साड़ी पहनी। अब मोटकी जीजी, तू अपना मोटकी, तू 2000 का साड़ी पहनबू? हाँ? हाँ, इनका देखो, देखो, जीजी देखो, ये होत है भैया, ब्याह कराए के बाद में। अगुआ सही है, अगुआ बहुत खराब होत है, अगुआ तो ब्याह कराए के जिंदगी बर्बाद कर देते हैं, बताओ। ये जीजी, ये इनका देख ले मोटका जीजी के हमार शादी कराई दी, अब मिलत ना है हमका पहिने ओढ़े के, अब बताओ थी कि रहे दे 200 के पहिन लियो साड़ी, हम ना पहिने 200 के साड़ी, हमका लाइक मोटका जीजी दियो, नहीं हम जाए थे अपने नैहरे। अरे ललकी ना जाइस ना रे ललकी जाइस ना, हम तो मजाक करत रहन। चलो का भवा, हम उनका तोहरे आदमी से कह देबे, तुका 2000 के ना 1500 के साड़ी दिवाई दी है, अब पहिन के खुश हो जाई, ठीक है? रिसियाई ना ललका, जाई ना ललका, छोड़ के ना जाई, नहीं बहुत बेइज्जती बुराई हो जाए ददाई। ई हुआ ना बात जीजी, हमरे मन लाई। हाँ, बहिन के बढ़िया बात की हुआ। अब ठीक है, अब साड़ी हमका मिले 1500 का, बढ़िया हम पहिन लेबे। हाँ जीजी, अब करौआ कहिए भूलियो ना जीजी, करौआ जब पूजी तो हमका बुलाए जरूर, हम तोहरे सब जनी सथेन बैठ के पूजा जाए जीजी। अरे तोका कैसे भूल जाबे ललकी, हमरे कुल मिली बैठ के इकट्ठा होके पूजा कीन जाए, करवा चौथ महारानी कहिए, और उनके बढ़िया नमन कीन जाए, हमरे सबके पति के उम्र लम्बी करे रहे महतारी करवा मैया। ए ललकी, तनी हट तो, बगल हो तो, तनी भाभी से बतवाई, हट। कहो भौजी, ई बताओ, मने तू ऐसे झूठ बोल दिया रहती हो कि मतलब हम 200 के साड़ी पहिरी थन, लेकिन तो तू तो बताई दी हो कि 2000 के साड़ी पहिरी थे, हैं? अब हमहू चली जौन है 1500 के साड़ी खरीद के ले आई। ये ललकी टाइम बताओ, टाइम पे हमका खाना ना दिए, पानी ना दिए, और चाय मांगी तो कहे कि चाय नहीं पिया जात है। बताओ ले हाल। चलो ठीक है भाभी, कोनो बात नहीं, अब तू कह दिए कि 1500 के साड़ी चाहिए तो ठीक है, 1500 के साड़ी हम ला दे देबे ललका, ठीक है। देखो तो भैया बाबू, देखो तो ई हाल है कि भाभी तो भाभी फंसाई देती हैं कि साड़ी लाओ 1500 के, हैं? आप बताओ गलत है कि नहीं गलत है?